अरे दादा, रुक जाएँ, अपने गउँवा वाली पुरनकी मलो क फोन करित है, और कहित है, ये कहत रही कि हम बीमार हिन, बीमार हिन, हैं? बस झट दे उनका देखते ही नीक होइ गई। हेलो, हाँ करेजा, हम तो ठीक रही चाहे मर जाई, तुहसे मतलब नाई है। ई बताओ, फोनवा यही लिए किहन है कि जब हम तुहसे मिले गेन तोहरे घरा, तब तो तू चदरा वदरा ओढ़े, रजाई गद्दा ओढ़े परी रहिउ, हैं? कहिउ, "दादा, हम उठबे ना करबे।" हम्मे देखिउ, तब तोहरे बुखार चढ़ि आवा, कहो, "जाड़ जूड़ी लागत है, बुखार चढ़त है।" अब ओकरे बदिया मइहाँ हम आए, जैसे तोहरे पटीदरवा हियाँ बैठा रहेन, तब तोहर जीजा आए और तोहर भैवा आवा, तैसे तू झट दे उठ के, हम नाई देखत रहेन, हम सब देखत रहेन तोहरी पटीदरवा हियाँ बैठा बैठा। नाई, पहले हमार बात सुन लियो, पहले हमार बात सुन लियो। जब तोहार जीजा आए, तोहार भैया आए, मोटरसाइकिलिया रोकिन है ना, तोहरे मोहरवा पे यहाँ बरगदवा के लगा, तब हम सब देखेन है। तब तो तू झट दिनी उठ के खटिया पर से और तुरंते आए के पानी, धानी, चौका, बर्तन बनाइब, सेवा करे में अपने उनके जीजा और भैया के जुट गयू। और हम जब तोहरे घरे गेनी, तब तू हम्मे देखियो, तब चदरा और रजाई ओढ़ के तोहरे जाड़ जूड़ी आइगा। हम सब बात सुनत रहेन, तोहरे पटीदरवा हियाँ बैठा, तोहरे जीजवा के तोहार। नहीं बताओ कि तोहार जीजा का कह रहे तुमका कि तू तो बड़ी नीक लागत ही हो, का हाल चाल है, कौनो दुख तकलीफ होई तो बतायो हम्मे, आय? और तुहूँ मेठुलाए मेठुलाए उनके ऊपर रेंगत रहियो एकदम, आय, चढ़त उतरत रहियो। बक बक ना करो, हमहू उड़त चिरई पहिचानित है का, जान लिहो। हाँ, का हुए? नाई तो तोहार जीजा हुए, तो तोहार जीजे कुल हुए, हम कुछ ना हुई तोहार। हाँ। और तू का कह रहे हो अपने जीजा से कि जीजा, जीजा, हमहू तोहरे घरे चलबै, हमहू बहिनी के लगे चलबै, हुआँ जाबो तब हुआँ एक महीना 15 दिन लगैबो, आए रहबो, हुआँ जाए के तब वो गेम खेलत हो, आए, यहर वहर छछात हो, छुछुआत हो, हम नाई जानित है का करे जात ही हुआँ। नहीं, ई बताओ, जब तुमका जाड़ जूड़ी बुखार रहा, हम गएन, और उतने देर में हम तोहरे पटीदरवा हियाँ आके बैठे नी, उतने देर में सब तोहार उतरि गवा। हम्मे देखियो तब तू नखरा किहा रही, और अपने भैवा के देखियो, अपने जीजा के देखियो, जब तोहरे नैहरवा से आए सभे, तब तू उनका लपटियाए लगी वहाँ, उनका सूंघे लगी दौड़ दौड़ के यहर वहर से। हम्मे कुछ दिक्कत नाई है, हम्मे दिक्कत ई है कि तू हमसे काहे झूठ बोलियो। ई बताओ, काहे तू कहू कि हमरे जाड़ जूड़ी लाग है दादा, हमरे उठ ना पाइबे, जब हम तोहरे घरे गेन और तू अपने जीजा का देखते खरीम काहे टन्न से नहीं उठ के तुरंते चौका बर्तन, "जीजा, का खाबो? कुछ मंगाई ले हुआँ उतरौला से, कुछ मंगाई ले बलरामपुर से, गोंडा से कुछ मंगाई ले," यह मेर बतुआत रही। हम सब बतिया तोहरे पटीदरवा हियाँ बैठा सुनत रहन। का हुए? तोहार बहनोई हो तो उनके तू सेवा करबो और हम तोहार दुश्मन होई? हाँ, पालक पनीर खवावत ही जीजा के अपने। जाओ, पालक पनीर नहीं, जाए के हुआँ जिलेबी खवाए देओ, नहीं रसगुल्ला खवाए देओ। हाँ, जाओ, जाओ, जाती नहीं ठंडिया में, जाओ कुल खवाओ, बनाए बनाए हुआँ रहो। हाँ, अपने जीजा हियाँ रहो, आयो ना हियाँ, आई है बड़की। यका तू समझ लियो, तू अपने जीजा का समझाए दियो कि बार बार हियाँ आवा ना करें, कत कहा कुकुर घतन पूँछ हिलौते, समझो? और नहीं तो कहियो गउँवा के दो चार लड़कन का उलिया दिहन ना, तो उनका गिराए के कड़िहें, उनके देहिया बिल्कुल अंग भंग कइ दिहें, का जान लियो। उनके देहिया जइहा हम कबड्डी खेलेन ना तोहरे जीजा के, तइहा तोहरे जीजो के पता चल जाई और तुहूँ के पता चल जाई, का जान लियो। बस अपने बहुत बर्दाश्त करित है। हाँ, वो तीसरे दिन काहे का होते बेईमान तोहरे हियाँ? के होए उ? नहीं, जब ओकर शादी बियाह कइ दिहन तोहरे बड़की बहिनिया से नी, तब वो अपन, अब हमसे कहुआओ ना। एहे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। हम पकड़ पकड़ करित है। नहीं, बताओ, जब शादी बियाह कइ दिहन तोहार अम्मा बप्पा तोहरे बड़की बहिनिया से ओकर, तब उ हियाँ का ले आवत है? हियाँ कौन रसमलाई खाए आवत है? का रखा है हियाँ? कौन भेली लूटे आवत है फारा जाउर, बताओ। उ हम तोका बताई, उ तोहार जीजवा पक्का छिंदरा है। उ सार ओकरे जान लो, बिल्कुल हम ओका सारे के देखी थे ओकर निगाह तो हमार खून घटत है। जैसे उ तुहका घूर घूर ताकत है ना, बिल्कुल हमार जान लो कि खून घटत है और हमार करेजा पे यहाँ सांप लोटत है, हमार करेजा फाट जात है। तू का जाने? ई बक बक ना करो, जान पायू? बक बक ना करो। हाँ, बहुत जन का ऐसे हम देखे न कि बक बक करत करत और हुआँ टक टक होइगा है। हाँ। नाहीं तो तू, हम ई नाहीं कहते, तू अपने हुआँ फोन करके अपने दीदी नाहीं बताइ सकत हो कि दीदी हो, जीजा कहे, कहि दियो, गाँव के लोग देखत हैं, रिसियात हैं, का करे तीसरे दिन आइ के हियाँ बैठत हैं। आ ई बताओ, हुआँ गोंडा सेनी मेर मेर के लइके आवत है, जब झोरवा भर भर, बेगवा भर भर के मिठाइवा, और तू का खातिर कपड़वा लइके आवत है, तब तोहरे घर वाले नाहीं देखत है? तोहरे घर वालन के अँखिया फूट है कि आखिर ई बिना लालच के का करे लइके आवत है? बिहावा ओके तोहरे बड़की बहिनी अब किहिनी कि तोहार कइ दिहिनी है, हैं? हम कुछ ना जानते करिए जाए, एका जान लो, अगर ऐसे तोहार आदत रहि गवा, तो एका तू जान लो कि हम यह मेर हम बर्दाश्त ना कर पाइब, ना कर पाइब, एका जान लो। हाँ, हाँ, रखो फोन, हमहूँ रखी थे, हमहूँ जाई थे, संझा होइगा अब। हाँ, मासा नोचे लागे, रखो जा, एम ठंडी बहुत है, रख। हाँ, रखो, बताइ दो अपने जीजा की कि बस अब खबरदार अब अइहें नहीं तोहरे हियाँ, नहीं तो उनके लिए ठीक ना होई। गउँवा के लड़कन का जहिया लुहकार दिहन ना, तहिया उनका कूट काट दिहे, उनके देहिया कबड्डी खेल दिहे। हाँ, रखो, जाओ, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।